एक तो आटवो कम है। ए दीदी बोलाई बताई दी कि आटा कम है, अम्मा कह दे गेहूं बना। ए दीदी, हियाँ आवा। का बाटे? और कहा तई, आटवा बड़ा कम है, और का बोले, जौन भाई तनी के आटे, दू चार रोटी जल्दी बनाई ले, जा अम्मा कह दे, का बोलते हैं, गेहुआ डाल दे, हम सुखाई तुरंत, ताकि पिसावे खातिर दे दे, पछोर छोर के। चलो ठीक है। हाँ, याद से कह दू, भुलाऊ जी। ठीक है। भुलावो बहुत तू कम करा तू। देखा, कह के तो गए हैं, अब पता नहीं कहा थिन कि ना कहा थिन, इनके तुरंत के बातें भुलाई जाती ना भाई, तो बातें छोड़ा। अम्मा खाना ना खाओ कि वैसे ही बैठी है? ए, खानवा तुहिन तो लाइ के दिहिउ। कब अम्मा, हम तोका खानवा लाइ के दे दिही? आए तुहिन लिया के दिहिउ, खाना पानी दिहिउ, खाए पिए, तो भूलक्कड़ होइ गया, भूलत गया। चुप रह तू अम्मा, का आदमी का झूठे कहा तू भुलक्कड़, भुलक्कड़, वैसे ओनहु छोटका कहा, वैसे तू कहा तू। बेफालतू हमारे नाम रखे यार। आ तोरे सुधिन नाई न कौनो चीज तो का बताई हम? का हमरे सुध नाई बाटे? खाना लाइ के दिहु, पानी लाइ के दिहु, कहू अम्मा ले खाई ले, का कहत जब कहत गया कि खाऊ कि ना खाऊ। कुछ ना कहे हम। और तबीयत पानी ठीक है, गोड़ हाथ सब ठीक है? हाँ, गोड़ हाथ तो सब ठीक ही है। चलो ठीक है, खाए हो यहाँ, चलो ठीक है, खाए हो। आजकल बुढ़ाई में गोड़ हाथ तो ठीक ही रहते। अम्मा, गेहूं बनाऊ कि नाही? कहाँ हमका के गेहूं बनवे कहे से? हे भगवान, वही भुलक्कड़ जौन यहाँ एक दिन उनसे बोले रहे कि जा अम्मा कह दे आटा खतम हो गया, गेहूं बनाई दे। उ तो आए रहे कहा कि अम्मा खाना वाना खाऊ कि ना खाऊ, अपना लायक खाना पानी दे, तो आए रहे पूछे का खाऊ कि ना खाऊ अब। ई खातिर हमके तोका बता, गेहूं बनाई दो, भूल गई, उनका हम भेजे रही ई खातिर, बतावे खातिर। हाँ, वो कुछ ना कहे, यह खाना पानी पूछ के चली गए। चला ठीक है, हम बता देते, गेहूं बनाई दिया। अच्छा। के हो तू? तू हमको ना पहचान में आवत है तो का? के हो तू? चल दिया हमरे साथे साथे। अरे राम रे, बहुत तेज हमरे गोड़। अरे राम रे, अब चल ना पाउब, जो पहले छोटकी के लिया के आओ। अरे बताओ, कैसे गिर गयो? जानबूझ के गिर गयो ना? जानबूझ के गिर गए हम? ढकेल देउ हमका। आ तोरे साथ साथ आवत ही, हम गिर गए, देखत गया बिछलाना, बतावत गया जानबूझ के गिर गए। अब ऐसे लेथार दे, सही न जाओ, भले गिर गया, जा। जा पहले छोटकी के लिया के आओ। ठीक है, जाते हैं। मार गोड़ हाथ देखता, काम ही नहीं करता, कहत गया जानबूझ के गिर गई। बतावा, इतना भुलाई, चलत चलत साथे ढकेल दे। तो गइया घास दे दी, भूखान हो बेचारी, दे दी खाए अम्मा। कहाँ जाती? जाती गइया घास दे। अम्मा कहीं धान निरावे का। आ जौन धाने में डंवर गया है। अरे अम्मा, तोहरे साथ हो तो गा रही थी, और तू दुनिया खेतन तो जात रहू। जौन धाने में घास गया है, हाँ। ओका निकाल निकाल मेड़े पे रख दू, निरा निरा के। डंवर अलग रखू, उ जौन एकई चकेड़ी होता, ओका अलग रखू, ओका घरे लावे का है। अम्मा एका कहिनी? हाँ, ये कहिनी। अम्मा कहाँ गई? अम्मा हम ना जाए कहाँ गई। तू चलिए घरे, तुझे साथ में खेते करो, अम्मा पता नहीं कहाँ चली गई। हम देखबे ना, अम्मा कौन जगह चली गई। ठीक है, जाके आवा। चला ठीक है, फिर खुरपो जाते ही ले खुरपा। हाँ। अरे राम हो, अरे राम हो। अरे अम्मा, तू हियाँ का करत है, काहे बैठी है? अरे तोसे कुछ बताए ना का हो? के का कहे रहू? वो कहे रहे, सथवा आवत रहे, हम गिर गए, उठ ना पावत रहे, हमार अच्छा, उनका भुलक्कड़ कहे रहू? हाँ, कहे कि जा पठाई दे छोटकी के। हमका का कहिन, कहिन कि अम्मा हुआँ आराम से बैठी हैं, तोका कहीं आ जा धान निराया। देखा था, हम उठ ना पाए, इतना तगड़ पिरात है, कहे कि जा पठाई दे छोटकी के आवे, हमार गोड़ नहीं संभरता है। और हियाँ से कह के गई, हुआँ गई तो ओका एका कहत तो तू ओसी भेजवाए, यहाँ कहवाए, या तोका कहे ओकरे साथे खेते जिन जा, तो कहूँ गिराए पड़ा दे, हूँ ढंगी पड़ी रह। हम ही गिर गए, वो अपना चली गई। अच्छा। तो तोहार वैसे आदतिया, तोका हम कहे ना तो कहूँ नहीं। खेते बाड़ी जाती तनी के काम कर के खेतवा बाड़ी तो याद रहा एका। खेत बाड़ी तू याद करावे के रहू हूँ। अरे चुप रहा, हम ना जानत रहे कि हमका उठा चला अब, चला घरे, हम जात रहे खेते, हमका का पता कि तू यहाँ गिरी यहाँ। का करी? अरे माई, तनिको गोड़ नहीं थामत है। चला।